आशिकी में। के भाई? आशिकी में चूर हो गया छोरा काल का, बुढ़ा ने भी पट्ठा चाहिए 16 साल का। आशिकी में। ये यार दुकान उकान दिखा दे, पूछी काम धाम है कि नाई है। नमस्ते। नहाए हो? नहाए नहीं है, तुमको नहीं दिख रहा है क्या? दुकान के मालिक को है? मालिक तुम्हारे सामने बैठे हैं। तुम्हें ना हो? अरे बाबूजी, गलती है यार। जब काम वाम मिली है का? हाँ, काम मिल जाएगा। कौन काम मिली? तुमको नहीं दिख रहा है, क्याला बिचवाना है आपको? क्याला है? हमका भाटा लागत है। क्याला है, क्याला। सही? केला खाए हो ना? No, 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 no. खाए तो हम, लेकिन यार भाटा है। यही काम करे है? यही बिचवाना है। चलो, काम करबे, तनख्वाह कत्ती दिया हो? तनख्वाह काम के अनुसार आपको पैसा दिया जाएगा। मतलब काम न करबे तो पैसा ना दिया हो? हाँ, नहीं दिया जाएगा। मेहनत के अनुसार आपको पैसा मिलेगा। दिहाड़ी पर रखियो। चलो, हम करबे। कुल केला बिचवाना है। कुल? एक दिन में हम बिचवा दे हैं। हाँ, तो अधिक पैसा मिलेगा। ठीक है बाबूजी, रख लो हमका काम पर। ठीक है, कल से आ जाओ या आज से? अब कल से का, अब लखनऊ में रही थे, बहराइच में परे है ना, तो अब घर का फिर लौट के जइबे, जनते हो वहाँ सब भैया आइ गए लखनऊ में। हाँ, इसमें बारिश चल रहा है। हाँ, तो वहाँ काम ढूंढा, इसी चले आए। तो ठीक है, आज से लगा लो। हाँ, तो काम करिए, केला बिचवाइए। ठीक है फिर, चलो। ये देखिए, जितना केला लगा हुआ है, हाँ। इसमें सब कार्बेट लगवाना है, ठीक है? अच्छा। और इसको बिचवाना है आपको। ठीक, और? उधर भी केला लगा, उसको देख लीजिए। चलो। No, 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 no. ये देख लीजिए, केला लगा कि नहीं दिखाई दे रहा है? यू का है? केला है। ये हो भाटा मेर लगा। खाए ना है बात है। आए तो है ना। केला देख लीजिए, सामने जाके उठा के देख लीजिए। इमा का करे के? इसमें कार्बेट लगवाना है। 1 घंटा काम है, चलो। कर्रा मुर्गा आवत है स्प्लेंडर प्लस से। तो आज एक ग्राहक भी नहीं आए हैं, ठीक है, उसको हलाल करना है आज। तुम हमार बुद्धि से चलो, देखो कुल केला अभी बिचवा दी थे, 1 मिनट में कुल उखर उखर, बड़ा मुर्गा लागत। ठीक है बेटा। ठीक है। आवत है, हाँ, आवत है, आवत है, आवत है। अरे बाबूजी, सही से, सही से बैठ जाओ, एकदम सूट बूट, खड़े हो जाओ, खड़े हो जाओ, बड़ा आदमी है, खड़े हो जाओ। बाबूजी का झाला है। हाँ भैया, आओ, कत्ता चाहिए? अरे भैया, 10 कुंटल केला चाहिए। 10 कुंटल? हाँ। का करो 10 कुंटल? अरे, प्रसाद बंटवाना रहे। प्रसाद बंटवाना रहे? हाँ। भंडारा वंडारा चलत है का? हाँ, भंडारा चल रहा है भैया। 10 कुंटल केला? 10 कुंटल चाहिए। ए बाबूजी, लागत है बड़ा मुर्गा है वो। तो ठीक है बेटा, इसको देख के हलाल करिए। जानते का, पहले कुछ खवाओ दो चार दर्जन, त कैसे बात करो, तो अगर 10 कुंटल केला खरीद ली तो बहुत होई जी। हाँ। ठीक है, ठीक है बेटा, देख लीजिए। बैठ जाओ, हम खवाई थे। ठीक, ठीक। बैठ जाओ। बाबूजी, ऐस करो कि तुम्हें हम केला खवा रहे हैं, ठीक? हाँ, पहले बेटा टेस्ट कराओ केला। टेस्ट करो। बाबूजी, लो खाओ, लो। बाबूजी, बात यह ना है बाबूजी। No, no, no. बाबूजी। No. यार, तुम केला तो तुम्हारे बड़े मीठे भैया। खाए रहो बाबूजी। चोदू, तुम हमका खाए ना देत रहा। Oh, no. और खिला यार। खाए रहो बाबूजी। मालिक, टेंशन नहीं लो। इतने बड़े बड़े लाते कहाँ तो भैया केला? कस्टमर बिटिया रहे हैं। तो खवाए जी, हमरे टेंशन नहीं, जब हम खाई तो खवाई। हाँ, हाँ, देख लीजिए। हाँ, तो वहाँ बचत करवाई था। बाबूजी, बढ़िया केला। हाँ भैया, बढ़िया है केला। एक सलाह बताई, एक गोदाम और है आगे, वहाँ हमारा कमीशन फिट है, वहाँ सस्ता दिवा दे, भैया नहीं हो, खा के चले जाओ। दिखाई दो मुँह भैया। इके सामने बात नहीं कि चोरवा के, के हम काम करी थे। ठीक? ठीक, ठीक। तुमसे हम बतावा है, जान जाओ। खूब खाओ। खा रहा हूँ। मालिक का दिक्कत है यार, इनके चार चार ट्रैक्टर चलत हैं। चलो, चिंता नहीं, खिलाए रहो 10 कुंटल केला। Oh, no, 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 no. मालिक मन हो तो तुम्हें खा लो। मालिक तो डेली खाते हैं। वहाँ तो गोदाम है, तुम ना खाओ, टीबी सीबी हो जी कहूँ तुम्हारे। बात ऐसा है। गाड़ी नहीं हो मालिक। चोद न चली, केला दिखाओ। कैसे कैसे मालिक रखे हो यार? टेंशन ना लो दादा। साहब, तुम टेंशन ना लो, मालिक के ऐसी की तैसी, इनका बिलवा के तब जइबा। तुम खाए रहो बस। लग गए, लग गए। टेंशन ना लो। केला भुसावल वाला है। अब बेटा, ये बताओ, 10 कुंटल कितने का हो जाएगा यार? 10 कुंटल 20,000 का। तो 5 कुंटल? 5 कुंटल वहाँ कोई 18,000, नहीं, 18 नहीं, 10,000 के। 2.5 कुंटल? 2.5 कुंटल वहाँ कोई 5,000 के। आधा कुंटल? आधा कुंटल 1,000 के। 1,000? हाँ। अगर 10 किलो, कत्ते क होई? तो महंगे हम खा के आए हैं। 10 किलो कत्ते क होई? 10 किलो होई 200 रुपया के। 5 किलो? खा रहा हूँ, 5 किलो तो यार 100 रुपया के होई। अच्छा, यानी तो आधा किलो कत्ते क होई? आधा किलो 10 रुपया के। तो 250 ग्राम? 250 ग्राम यार, 5 रुपया के। 250 ग्राम ज्यादा होई ताले। 100 ग्राम कत्ते? 100 ग्राम 2 रुपया के। ऐसा करो, ज्यादा होई। 50 ग्राम खाली दे दो तुम। 50 ग्राम 1 रुपया। तो 50 ग्राम तुम दे दो, 1 रुपया हमसे रह गए। लग गए। बाकी कल आके ले जीबे, ठीक? ठीक। दोसरके वाले गोदाम से पूछे यार। बाबूजी। बाबूजी, पत्ता दे, पत्ता दे। ये 50 ग्राम दे दो, बाकी पूरे दुकान के गोदाम से लेना, कमीशन काट, काट, काट। No, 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 no. Oh no! पूरा, पूरा, पूरा। देखो, देखो। चल रहे हैं भैया। ठीक है, जाओ, हम चले जाओ, जहाँ तक। ठीक, ठीक, ठीक। दोसरके गोदाम, गोदाम। No, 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 no. बेटा, तुम इधर आइए। हैं? ना करिए नौकरी वोकरी तुमरे यहाँ। तनख्वाह आज के दे दो बस। No, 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 no. बत्तीसी कुल निकल गई, 100 नंबर मिला दे हम। हाँ, तनख्वाह दो, हम लेबर कोर्ट चले जाइए। लेबर कोर्ट जाइए। 10 कुंटल की जाए वाए नहीं, ऐसा मुंह मार दे। 50 ग्राम।